हिया? हवा पकड़े में लागो। ए हे, उल्टे बतैया, उल्टे। कबहूँ नीके न बतैया। अगर सोचे कि कबहूँ प्रेम ते बात कर ले, तो नहीं। तोखा नहीं देखा रहा कि का करत हूँ? देख रही कि आराम कर रहा हूँ, फिर कहत ही का करत हिया। झरही मेरिया, जरे रहत ही मोरे ऊपर, मैं बैठ हूँ अगर तो एका शांति नहीं है। मैं नहीं झराती वराती हूँ। अबे देखत हिया कि मैं पूरा काम करके आई हूँ घर के। कहत हैं झरात हिया। जरती हूँ अगर तो साथे साथे काम करवउती हूँ, अकेले न करती हूँ। हाँ तो का नहीं करवउती है? अबे सबेरे बर्तन मांजा हूँ और झाड़ू लगावा हूँ, पानी भरा हूँ, का नहीं करवउती है? बता दे, महूँ जान लेउँ भाई कि कितनी तू नीक हिया। ओका काम नहीं कहत है, या मेर काम तो सब कोऊ करत है। हाँ, मोरे काम के तो कोनो वैल्यू नहीं है, और तू पता नहीं कौन पहाड़ टोर के आई है। अन्ने गुस्साए परे, अन्ने। छोड़ा छवा बात का, मैं लड़ा नहीं चाहती हूँ तुमसे। मैं का बताऊँ, मैं तो एहन तक सोचत हूँ कि मैं तुमसे कबहूँ नहीं लड़ना चाहती हूँ। हाँ? मैं तुमसे बहुत प्रेम करत ही हूँ, पे तुम समझते ही नहीं हो। बस लड़े रहत हिया मोथे, लड़े रहत हिया। जरूर तोखा कुछ काम होई, तब ही इतने नीके बतात हिया, और नहीं तो ओइसे तो खाए कस दौड़त हिया। सीधे सीधे पॉइंट में आओ, का काम है? तुम तो मोखा ऐसे समझत हिया। हाँ, मैं तो सब तिरिया चरित्र समझत हूँ। तुम तो खैर खूबे समझत हिया, है नहीं तो तिरिया चरित्र समझत है, समझत नहीं तो हवा। अच्छा बतावा, चाय पिया का? हाँ महारानी, मैं ना पिया चाय वाय, तू रहन दे। दोपहरी के कोई चाय पियत है? चाय पिया का? अरे तो का हुई का, पी लिया। अरे जब कई दिनों मैं ना पिया हूँ, पीछे परी है। अच्छा हाँ, ये बतावा का खइया, का बना देउ मैं तुमका? ऐसा है कि तोर नाटक बहुत हुई रहा है, ऐसा फुसलाए परी कि मनई का हार्ट अटैक आ जाए खुशी के मारे। सीध सीध बताओ का काम है? तुम तो फिर ऐसे सोचेउ। अरे मैं सब जानत हूँ, इसे कबहूँ मैं चाय तक का कह दिया था तो ऐसा तोरे शरीर में आगी लागत ही, इतना सुनावत ही कि का बताऊँ। आवाज अपनी कहती ते चा, खाना, का खइया, अरा रा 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 रा। ऐसा माया झलकाए परी ही। बतावा का करा जाए मेर के मनई का? घर के सब काम करे, इनके सेवा सत्कार करे, खाए पिए का बनावे, कपड़ा लत्ता धोवे, और फिर ये मेर बतात ही। का बतावा जाए, कौनो काम के जैसे नहीं है मोर। तू मानत हिया का मोर जस? चाहे जितना कर दे, सुनौते रहत हिया। ऐसे में तुमते लड़े नहीं चाहती हूँ, और तुम लड़ा से बैठिया। मोर अब आदत बदल गई, मैं अब न लड़ी हूँ तुमते, मोर लड़े का मन नहीं होता अब तुमसे। अरे, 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 सीध मेहरिया, इतना सुधरि गे। हाँ, अब तुम यह समझ लिया। मैं तुमसे कही तो दीन हूँ कि मैं तुमसे बहुत प्रेम करत ही हूँ। तुमका चिंता नहीं दे चाहती हूँ, अपन टेंशन तो बिल्कुल नहीं दे चाहती हूँ। तुमका ऐसे खुशी देखे चाहती हूँ मैं, हंसत मुस्कुरात। भगवान, कहाँ हवा? कुछ चमत्कार कीन्हो का? कुछ कृपा बरसायो का भगवान? मोका सब पता है, तोर नया नाटक आया सब कुछ खरीदे खातिर। बहुत तोर नाटक होइगा, बहुत मैं बर्दाश्त कर चुकी हूँ, मोरे हजम के बाहर है। बताओ का काम है, सीध सीध बताओ। मैं नाटक करत ही हूँ? मोर प्रेम तुमका नाटक लागत है? अरे भगवान, धन्य हो प्रेम। कहाँ है तोर पाँव? लाओ चरण छुई लेउँ। या मेर बतात है, चरण छुई लेउँ। अच्छा, बहुत हुईगा तोर ड्रामा पंचायत। बताओ का काम है? ना ड्रामा कर, बहुत देर तो हुईगा तोर देखत। अरे मैं का बताऊं तुमका, मैं ड्रामा नहीं करती हूँ, बता तो दीन हूँ। अच्छा जानेउ, जानेउ? दूरी होके बात कर, दूरी, दूरी, दूरी हो जा, दूरी। फुसलावे के कोशिश ना कर। सब तो चालाकी मैं समझत हूँ, दूरी होके बात कर, दूरी से। अरे, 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 ये मनई का का करो मैं? तनको बुद्धि नहीं है ये मनई के, का बताऊं? सब मोरे बुद्धि हवे, सब मैं तो चालाकी समझत हूँ, दूरी रहो। अरे, ऐस कुछ ना चाहिए, तुम तो फिर औरे कुछ समझत ही हवा। पहले दूरी बैठू, दूरी बैठू। मैं यह कहती रहा कि वह, जानत हियो, बाजार में ना एक नई मेर के साड़ी देखूं मैं, इतनी झालर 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 हसो में लागी रहती ही, बहुत नीक लागत ही। मैं देखूं मोहल्ले में सब वही मेर के साड़ी पहिने हवे, तो जानेउ? हाथ दूरी रख, दूरी रख हाथ, हाथ दूरी रख। अरे ऐसे भड़कत ही, पहले पूरी बात तो सुन लिया। हाँ तो का करूँ मैं, बताओ साड़ी का। अरे तो मैं यह कहती रहा, अरे जौन अपने मोहल्ले के नहीं है रेखा, वो कहती रहे भाभी सबके लगे तो हमें धोती सबका पहिने दीख है हम, तुम नहीं पहिने हो। तो अब मैं का बताऊं, मैं का कहूँ थे, मैं चुपा गई हूँ। तो मैं यह कहती रहा कि अगर वो धोती देवा देते हो तो बढ़िया धोती का धोती हुई जाती। अब मैं फिर सबसे कहती हूँ कि देखा मोर मनई लीन है इस मोखा, तुम्हारी बड़ाई हुई जाती। आ जानत हिया, ओके साथे कि बढ़िया हार, काने के, गले के चूड़ी, सब मैचिंग के बढ़िया सब लइ देते हो, तो इतना नीक लागत। आ सब कहू कहत कि अरे रे, देखा एके मनई का कितना चाहत है। ना ठीक रही? हाँ, काहे नहीं, बहुत ठीक रही। अच्छा, तो मतलब धोती लेइ का है तोखा, एके मारे इतना ड्रामा होत ता। अरे धोती तो ठीक है, ओके साथे बढ़िया एक हार होए और काने के होए, धोती तो है ही है, और हाथे के हुई जाए बढ़िया मैचिंग के। जानत हिया रानी हार एक आवत है, बहुत नीक लागत है देखे का जब वो पहिनत है। तो बढ़िया मैं पूरे रिश्तेदारी मा, पूरे मोहल्ले मा सबका बताइयो कि मोर मनई लीन है। ठीक, मैं ज्यादा कुछ नहीं कहती हूँ तुमते, बस इतने कहत ही हूँ, तीन चार चीजें हमें, बस इतने तुमका लेइ का है। अरे तुम देखते हो ना तो तुम खुदे कहते हो कि बहुत नीक है, हाँ लइ ले। वो दिन जब बजारे गे रहा ना तो एक मेहरिया आई रहे बजारे मा, अरे दादा, ऐसा खरीदेस, ऐसा खरीदेस, बेचारा ओखा मनई चुप्पे कोने मा ठार रहा है, और वो इतना खरीदेस, इतना खरीदेस, दुनिया भर का सामान खरीदेस, ये जान लिया तुम, 50-60 हजार के हुई सामान ओखा। और ओखा बेचारा मनई कुछ याको शब्द न बोला, इतना नीके ठार रहा। मैं जब ओखा देखूं, मोखा लागे कि ये मेहरिया कौन ऐस पुण्य कीन्हस कि एखा ये मनई मिला, इतना नीक मनई मिला। हाँ? एक ये मोर मनई है, कुछ अगर थोड़ा कहि द्या लेइ का तो तुरते मूड़ चढ़ि जात है। तुम समझ लिया कि तुम बहुत भाग्यशाली हवा कि तुमका इतना नीक और गऊ मेहरिया मिल गई। और यस मेहरिया होती ना तो दुनिया भर का सामान खरीद खरीद हालत खराब कर देती। अरे रे रे, मो गऊ मेहरिया। कौनो मौका नहीं छोड़त या लेइ का सामान। जौने चीज आई फट दई कही या मोखा चाही, वा मोखा चाही। कौनो त्योहार हुई तो कही या मोखा चाही, या त्योहार मा या मोखा चाही, पुरान धोती ना पहिनी हो मैं। खर्चा मा खर्चा करवाए परी रहत ही। और कहत ही मैं गऊ मेहरिया, खर्चा नहीं करौती हूँ। अब रानी हार चाहिए एखा, चली जाए से दरे ते मोरे आँखिन के तरे ते। रानी हार और राजा हार सब तोखा इधर ले आइयो भी। छकाए परी, कंगाल कीन्हे परी, और कहत ही मैं नीक मेहरिया मिली गई है तुमका। कहत ही भाग्यशाली हवा। चली जाए से दरे ते, अने तो ऐसा मरिया एक थपरा कि चिंगी मिंगी घूमिए। देखाओ तुम अपन भी असलियत। टरी जा मोरी आँखी ते, टरी जा। नहीं न टरियो, देखो भला तुम कैसे मारत हिया। शांति ते कोनो बात करत ये मनई का सुहाते नहीं, लड़ाई लड़ाई फिरा करत है। मोरी औकात नहीं याद दिलावा फिर मोका। अरे नहीं, तू आ जा, मैं बहुत डेरात हूँ तोरी औकात का। तुम का, तुम अम्मा अच्छी रही है। देखा दीने ना तू अपन तिरिया चरित्र। ऐसा कंफ्यूज करत रहत ही, जाने नहीं मिलत ही, कबे क्या प्रेम है, कबे गुस्सा है। स्वार्थिन मेहरिया, जब स्वार्थ हुई तब नीके बोली, और ना स्वार्थ हुई तो ऐसा ललाई कि लागी खा जाई। दिखे भैया, अरे दिखे क्या चरित्र? जब काम हुई तो ऐसा मीठ बताई, ऐसा मीठ बताई कि शहद, नहीं तो इसे एकदम जहर उगरी, जहर। तिरिया चरित्र न हो, तुम्हरे इस मनई हो तो प्रेम तो ओकर भाषा नहीं समझे आवती है। या मेर के मनई होए तो आगी लाग जाए ओके ऊपर। ये नहीं तो। हाँ? जहर न उगले तब तक इनका हजमे नहीं होत है। प्रेम के भाषा नहीं समझे आवत है मनई का। आ एक बात सुन ल्या, मोखा हार चाही तो चाही। प्रेम की भाषा तुम्हरे भेजे में नहीं घुसती है, तो मोखा चाही, सुन ल्या तुम। अच्छा सधी जा, रही जा, चलो हॉस्पिटल, एक ठैया किडनी निकरवा देउ, फिर वही तो तोका हार लई देउ। तब वहीं कहे ते तोर पूर परी, ऐसे पूर परबे न करी, इतना मोरे लगे पैसा नहीं है। कहे ते मोरे जहर खाए तक का पैसा नहीं है। हाँ तो जा, जल्दी से किडनी निकरवा के आवा। हाँ? तो जब मैं किडनी निकरवा ले तो केखी खातिर धोती साड़ी पहने घूमिया? अपने बाप खातिर? बाप तक न जाओ, समझ लीनो कि नहीं? हाँ तो तू बताओ ना कि किडनी निकरवा ले तो का हुई? मैं का जानो का हुई? बताओ, या मेर के अंगूठा छाप मेहरिया होवे, एखा यह नहीं पता कि किडनी निकरवा ले तो का हुई भी। किडनी निकरवा ले तो मैं फिर न बैठ रही हूँ, ऊपर पहुँच जाई हूँ। तुम मोखा बेवकूफ न बनावा, दू ठई होती, एक ठई निकरवा ले, एक में जिंदा रहिया। हाँ तो आई जियब कोनो जियब, न मरबे रही न जीते रही। हाँ तो का करिया जी के, परे रहो आराम ते खटिया में, जिंदा तो रहिया। हाँ? अब मैं जान गया हूँ कि एखा कोनो मतलब नहीं है मोथे, बस सामान ते मतलब है एखा। इतना ये ड्रामा करत है मनई, तो मोखा बेवकूफ न मूर्ख न समझा, समझो? किडनी, किडनी धोखा का। चुप्पे कोनो ते उधार ले लिया पैसा, अब बाद के देत रहो। फिर जाओ कहूँ कमाए, दिल्ली मुंबई कहूँ, तो अपन कमाओ तो पैसा दे दीन होखे। नहीं तो खेतवा में गेहूं येहूं हुई है, तो आए बेच के दे दीन हो। अच्छा, गेहूं बेच दिया तो खाइए का? हुई जाई, सब खाए हुई जाई, इतना नहीं खाती है हूँ। इतनी मेहनत ते गेहूं बावा हूँ, इतनी मेहनत ते फसल बे, और ऐसे तोखा उड़ा देऊँ, ऐसे बेच देऊँ, तोरे रानी हार खातिर। हाँ तो के के खातिर कमात हिया, के के खातिर करत हिया? मोरे खातिर नहीं करते हो तो। मैं तुम्हरे खातिर दुनिया भर के व्रत रहत ही तो तुम इतना नहीं कर सकते हो। अरे तो महारानी कहे रहत ही व्रत, तू न रहो, तू व्रत न रहिए तो मैं इसो ज्यादा जी जाइए हूँ। जितने का व्रत नहीं रहती उतने का खर्चा करवावत हिया, खर्चा न करवाइए तो समझ ले कि मैं बहुत जी जाइए हूँ। सब मोरी टेंशन खत्म हो जाइए, जब टेंशन न रही तो मैं समझ ले कि बहुत जिंदा रही हूँ। ऐसे कैसे न रहियो, मैं रहियो। का बताऊं या मेहरिया का, अइस मेहरिया मिली मोखा कि न जियन दे न मरेन दे। उपासी रहि रहि मोर उमर बढ़ाए और खर्चा कराए कराए मोखा चिंता दीन्हे। आफत के जिंदगी हुई गे।